हेलो। हाँ बहिनी। हाँ बहिनी, का हाल है? तोहार का हाल चाल है? हाँ, हम एकदम बढ़िया ही। अरे का भा उनके निकसनवा में जौन सब लबर लबर करे हैं जाए के खातिर? हम उनके निकसने उकसने में ना जा सकित तो ना जा सकित। अरे हमरे खलि गई बात ना, हमरे 52 लड़िका पैदा भए भका भक भका भक, लेकिन एको निकसने में कभो आए हैं वह? हाँ, सही कहती है बहिनी। तो हमहू न जाब। एक तो उनके मनसेधू क हम करदसना बहुत अच्छे तरीके से जानित है। उनके खिया चला जाए ना तो भगवती काटा आगे पीछे, आगे पीछे, अंदर जात हो, अंदर जात है, बहरी आवत है, बहरी आवत। एक नंबर के मेहंदरा हैं। हाँ, 2 साल से हमरे पीछे पड़ा रहे, छिनरा कहूँ के। का, तुमका कुछ कह देहे हैं का? हमरे कौनो बात, हमरे गाड़ी में कौनो चुन ना काटत है, ठीक है? हमका वही बात खलि गए, हमरे इतना पैदा भए, अगर ना आए तो हमहू ना आउब, ना हमार मनसेधू जाए, ना हम जाब। हाँ, और तुमका जाए के होई तो चली जाओ, ठीक है? एक बात बताई, चलबू चाहे ना चलबू, लेकिन हम तो जाबे करबे। ठीक है। हाँ गोरी, हमके भुला गइलू। हे कक्कू। का बे? साइकिल एकदम चकाचक साफ कइ दे बाटिन। हाँ, अगर साइकिल ना साफ करे होवत हम तुहका साफ कइ दे। का बा, निकसनवा में चलबा? हाँ। हाँ? ससुर, रुक जा, साढ़ू के लगे फोन करी यार। का हो साढ़ू? हाँ साढ़ू बाबा, का हाल चाल है हमरे सढ़ुआइन का? अरे भाई, तू मेहरारू के बारे में ना बात करा करा यार, जानता है, ये मेहरारू के जात होत ही बहुत बड़ी छछूंदर होत ही ससुरी। सुबेरे से यार मुँह फुलाए है, कहतिया हम हियाँ ना जाब, हम हुआँ ना जाब, निकासन न करब, बराती न जाब। अब यार का बताई भाई, जियरा क बहुत यह कचर। हाँ यार, मेहरारू के जात एकदम लोखड़ी होत है। आई काल विचार बनाए रही नौटंकी देखे जाए का, इदरीस के बहुत तगड़ी नौटंकी आई रही, हमका जाइन ना दी, का करी अब, सोई गइन आराम से छुट्टी मार के। अरे यार सुनबा तो, जानता है, ओके जेकर निकसनवा है, वही के नाप वाप दे देते यार, तो हम वही हिसाब से कपड़ा उपड़ा ले आइत अपन। का कहता है? नाप? अरे नाप वाप छोड़ा राजू, आया तो वहीं सब देख लीन जाए। ठीक है, परेशान ना हुआ। चला ठीक है, एक बात बात होए। ठीक है, चल बे। बेटवा जंगली। हाँ कक्कू। सामने आई जा। माना हम तो निकसने में चलिन, ओके बाद एक कइती समोसा रखा है, एक कइती इडली डोसा रखा है, तो कौन चीज खाबा तू? इडली डोसा। इडली डोसा बहुत अच्छा लागत ना? बहुत स्वादिष्ट होत है। अरे, जब तुहका पता रही साइकिल पंचर है, तो एका हमका बता नहीं पाया। अब निकसने में कैसे चला जाए? ए कक्कू, एक ठे जुगाड़ बहुत बढ़िया बाटे, कात कही। बोला। पैदल। यार जंगली। हाँ। यार एक बात हमरे समझ में ना आवत है कि यार मेहररुआ हमार यार 4-5 दिन से यस के मन किया है, कौनो यार दूसर मनसेधू त ना ठिकवा लिहिस। अरे यार, तू त पटाया गौनो में एक ठोर। तुमका कैसे मालूम रे? सारे बतौबो न करे अपने चाचे से। चल, ठीक। गंदी बात ना करे के चाही। आहा, एकदम तू चपराहे मनई का। ई बंधनवा का करबी रे ले चल के हुआँ? अरे, तुहें कुछ अता पता है कि नाही? प्रोग्रामवा रतिया के है। अबहिन चला जे, रस्तों में खेतवा परे, आपे बांध लिया जे खेतवा, और संझो तक का एकदम मौज मस्ती करत चला जे आराम से। कौन हेडेक किया अपने सबका? वाह दोस्त वाह, कब से तू इतना बुद्धिमान होइ गया? बहुत सही बकुला वाला दिमाग लगा है। अच्छा, एक काम करा, आवा चली पहिले बांध के तबे चला जाए, ठीक है? जानता है, एक काम करते यार, साइकिल या तू चलौते, हमरे यार पिछोरा पाका भा है। यही सहूर तोहार हमार बहुत खराब लागत है। हम साइकिल वाइकिल ना चलाउब, चाहे खुशी रहबा चाहे नाराज। अच्छा, एक काम करा फिर, चला हेड टेल होइ जाए। हाँ, चला। चला, ठीक है। देखा, ई निकाल लिहिन सिक्का। ई वाला आटे मनई वाला, ई वाला आटे लिखा वाला। रुक जा, पहले साइकिल खड़ी कर दी तो बताई, हैं? तू धई दिया। हाँ, लिखा वाला लेबा कि मनई वाला लेबा? हम लिखा वाला लेब। चला, ठीक है। हाँ, उड़ाओ। एक पैसा की बेईमानी नहीं भाई। हाँ, हाँ। या, मनई वाला आइगा, मनई वाला। अब चला, तू साइकिल चलावा। ले यार, चलाओ, हमार चलाओ, चलाओ, पिछवाड़ा कल्ला ई बेईमानी आटे, पहले बता दे रहे, एक पैसा की बेईमानी नहीं। यही बेईमानी करबे का हरदम में? यही बरे टास उछलवाए रहिन और सिक्का हम जीता रहिन टास। हाँ, तो फिर से एक दाँय टास उछाल लिया ना, कौन दिक्कत है? लेकिन अब की बेईमानी एक पैसा की नहीं। बेईमानी ना। बेईमान है। नहीं। रुक जा, साइकिल खड़ी कर दी, बताई तो है। देखा, ई सिक्का निकाल लिहिन, यहरी वाला है मनई वाला, यहरी वाला है लिखा वाला। लिखा वाला लेबा कि मनई वाला लेबा? अब की फिर हम लिखे वाला लेबे, देखी। लिखे वाला? हाँ। ठीक है। या, मनई वाला, मनई वाला, मनई वाला। यार साला, ई किस्मतिये खराब। आवा बैठा, लई चली तुमका ढोई के। एक बात यह है, तू चलावत तो हमका बैठे में बहुत मजा आवत है। माई, यही पिठिया में सबुनवा और लगा दिया, साफ हो जाए। ठीक है बेटा। बना रहा भगवान, बनाए रहे मालिक, दुआ करे सबका। चला बैठा भैया, पानी वानी लाइके दे दिया। राजा दशरथ चुटुरा पुट। भैया बना रहा, भगवान बनाए रहे मालिक, दुआ करे। और साढ़ू भैया ठीक है? हाँ, हाँ भाई संकठा, भले है? हाँ, एकदम मस्त है। गोहूँ वहूँ काट ले है? गोहूँ वहूँ ऐसे सब चलत है। एक बात हमरे नहीं समझ में आवती है। का? जौने के निकसनवा है, हाँ, कहाँ है वो? वही तो हमको ना पता यार। हाँ। कहाँ बा है? पता करते हैं। पूछत है, पूछत है। हाँ, पूछा कैसे? कहत रही अम्मा, जौने के निकसनवा है, कहाँ है लड़कवा? वह हमार बेटौना दूध पियत है। अच्छा। अरे यार साढ़ू। हाँ भे। अरे यार, इतना बड़ा लड़िका होत है हो। अरे यार, आजकल जनते ना, सुई लगावा, लौकी इतनी बड़ी, इतनी बड़ी हो जात, कोहड़ा इतना बड़ा, इतना बड़ा हो जात, सब कुछ बाढ़ सकत तो 9-10 दिन में लड़िका ना बाढ़ सकत हो। सही कहत है यार, ये तो जैसे लागत है परगट भउए कहूँ से। तो हाइब्रिड के जमाना है, हाइब्रिड। सही कहत है, पढ़ा लिखा है तू। अरे, try to understand me, understand? हाँ। जानता साढ़ू भैया? हाँ। यार, हमका ई लड़िका देखे बा, हमरे लाग गया है झाड़े। हाँ। और हम जाता ही झाड़े, जा तब तक नेछू ओछू छोड़ा, विदाई के टाइम मिला जाए। हाँ, ठीक है, ठीक है। ठीक है। देखते हैं, मान तोहरे झाड़े लाग गए। अरे। अबे देखा तो है कौन कौन गत होत है। हमरा बुझात बबुआ जीएम होइहे, ओहसे ऊपर डीएम होइहे हो, ना, ना। का बांधो, बहुत लेट होता केस। का बताए भौजी, का कहत हैं, जनती नहीं है, गोहूँ वोहूँ सीजन आइ गया है, गोहूँ वोहूँ काटत रहेन। अब आवत रहेन ना, साइकिलिया रस्तों में पंचर होइ गई, दड़ाम से लगी है अपने आप है। अच्छा, ये तो बहुत गलत बा भाई, लेकिन अगर निकासन न पड़ा होत तो तू अउबो न करते। अब का बताई, आए जरूर। हाँ। हाँ, नेवता परत हन तो आइत, नेवता जहाँ परत हम जरूर जाइत है, सब काम बंद कर दीत है। तो लावा, कितना देत है फिर? अरे तो हम गदेलवा के देबे, अपने बेटौना के, तुमका देबे? और बहनी बतावा, निकासन उकासन अच्छा से होइगा? हाँ, होइगा है कौनो जतन, बस होइन गवा समझ लिया। अरे भाग रे बहनी, हम तो आवत रहे रस्तों में साइकिलिए दग गए है अकेले। लावा दा, का दे दिया फिर? अरे, अरे तुमका देबे कि बेटौना के नेछुआ चढ़ा हुआ हो? अरे वही के नाम से दे दिया। अरे देते ही। ले बहिनी, और सब ठीक ठाक है बढ़िया से? हाँ, एकदम भले है। अब हमहू चलता ही, अब होइगा है सब कुछ, जानती है। अरे होइगा है, ठीक है, लेकिन ये सबने जौन देखत है, इनका का कहती है? अरे करिहैं वीडियो ना, लाइक करिहैं, चला। लाइक करिहैं? हाँ। अरे ठीक है, फिर चला। चला। हेलो दोस्तों, तो कैसे हो आप लोग? आशा करता हूँ यार आप बहुत अच्छे होंगे। तो वीडियो कैसी लगी? अगर निकासन वाली वीडियो अच्छी लगी हो तो प्लीज़ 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 यार अपने दोस्तों में शेयर करो और वीडियो को लाइक करो, कमेंट करो और चैनल को सब्सक्राइब करो। बाकी गेहूँ काटते रहो और मिलेंगे अगली वीडियो में। तब तक के लिए जय हिंद, लव you all.